है, नहीं ब्यार होइ जइहैं स्कूल कइहाँ। कबा कबा मूड़ झरवाई लीन करा, मार ली खाई जुआ चूती है। अच्छा ठीक है अम्मा, हमार खोपड़ी छोड़ा, हम जाइत स्कूल है, हमका ब्यार होती है। अरे 2 मिनट रुकि जा बाई, ऐसी वाली चोटी ठीक से बांध देई तब जाइसु। आजकल के बिटिहिनी मजाल की बार छुआई लिए, बंधवाई लिए, वहाँ झूर झूर लिहे रही हैं, तेल वेल लगवाओ तो हइये नहीं। छोटकी, छोटकी रे। हाँ दद्दू, बोला, का आए? भैया बहिनी हो रे, दद्दू कहत बड़ा जीव गदगद होइ जात। हमरे घर मा एतना नीक, एतना सुंदर पतोह हमइहाँ कऊ नहीं न, एतना तो हमार दुलहिन नहीं न। अरे बिटी, स्कूल नहीं गयो बा, ब्यार होती, जा इनका पठावा स्कूल कि बारह चोटी लिहे बैठी रही हो। अरे दद्दू, तुम बताओ का है? कहित रहन कि लाओ खाना वाना निखार दियो, खाई लई तई। का बनायो? कहाँ दद्दू कुछ बनाए न। ए बिटिवा के ताई खिचड़ी छोड़ दी ना। घर मा साग सब्जी रहबे नहीं भए, सोचित रहन लइहा वइहा कुछ साग सब्जी त अपन बनाई वनाई लियाबे। अब का करी, ई बिट्टी के पापा तो नहीं कमात धमाती कि कहूँ से लावे साग सब्जी। ई घर मा तुमहीं निहा जौन साग सब्जी चलावत हो। अरे चलो ठीक है, कौनो बात नहीं, भइवा हमार कमात नहीं, धमात नहीं, तो कहाँ से ले आवे? अच्छा, कौन साग सब्जी चाही बताओ, ले आई जाए। अरे दद्दू, ले आ जौन तुम्हार खाए के मन हुए घर भरन का। अम्मा से पूछ लिया, बहरवा बैठी है, अपन जौन जैका खाए के मन हुए ले आ, बनाई चुनाई दई। ये अम्मा, हमका 20 रुपया दे दी, हमका कापी लिए, पेंसिल लिए, चिज्जी खाए का। अच्छा ठीक है, तोहरे बड़े पापा से कहित है। हे दद्दू, हमरी बिटिया कइहाँ 20 रुपया दे दियो, जौन है कि कापी पेंसिल लिए का है। अरे 20 का, 100 रुपया लइ जाए, लइ लिए कापी पेंसिल दवात जौन जौन लिए क होए। चला बिटिया, बहरवा मिली तुमका दई थे पैसा, ठीक है? ठीक है बड़के पापा। जा बच्ची जा, मन लगाए के पढ़िया, ठीक है? टिफिन मइहाँ तुम्हार खिचड़ी धर दीन, खाई लिया हुआँ। ठीक है अम्मा, ठीक है। चलो बिट्टी तो हमार चली गई। अब दद्दू लावे कौनो सब्जी उब्जी तो घर मा बनाई लेई, जौने सब जने घर भर खाना खाए। हे छोटकी हे, ले सब्जी ले आनी कुल इही मइहाँ, इही मइहाँ सब फल फरूद एम भरे हैं, अपन खा, बिटिवा का दे अपने। अच्छा अच्छा ठीक है दद्दू, बहुत जल्दी आए गए सब्जी लेके। अरे हम कहन यही ठाईं तोरे पड़ोसिन से तो लावे के रहा। अरे नीचे के मूड़ी काहे गड़े खड़िहानी है, ती ऊपर का करू, अपन शकल तो दिखा। अरे दद्दू, ऐसे कैसे बोलत हो? हमसे बड़े आहियो, नीचे के मुंडी ना खड़ी करी का, तुम्हारी बराबरी खड़ी करी? अच्छा ले, हा ले, बनाई ले साग सब्जी अपन जौन है, तब फिर आई खाना वाना खाए अपन जे। ई छोटकी तो बड़े प्रसंग है हमरे। हाँ, हमारी दुलहिन चली गई, करिया खुरिया रही, अच्छी नहीं लागत रही, पठाए आए न मइके, लागत कौनो न कौनो जुगाड़ भिड़ावाइन का पारी। मुदा का करी, छोटकी तो लेन पाउता ही नहीं ना। अपन मुंडिया करके ऊपर का नहीं दिखावत हमरे सामने, एके सकलियो ठीक से देखे क नहीं मिलता है। का हो, खाना वाना बनायो कि नहीं बनायो? कैसे बनाई खाना? घर मा साग सब्जी हइये नहीं रहा, तुम कमातू धमातू है नहीं ना कि तुमसे हम कहि देई कि चार पैसा के सब्जी ले आओ। दद्दू से कहे के परत मजबूरी मइहाँ, हर चीज के पैसा, बिटिया के पढ़ाई लिखाई के पैसा, साग सब्जी के पैसा, लोने तेने के पैसा, हर चीज के मांगे के परत, खर्चा पानी, हर चीज घर गिरस्ती चलावे के परत मांग मांग के। ई नहीं कि कमाओ धमाओ तो उनसे ना मांगे के परे, जेठ जेठतर आही उनसे बातचीत करे के परत, मांगे के परत। हम का कमाई धमाई भैया, खुदे कमात घर मा, कौन जरूरत ही? का रे, कमाई धमाई लिया है तो ई घर मा घटी जाई का? तोई का ना कमावे धमावे के चाही, हैं? बड़ा बड़कवा आहिन मानी तो पूरा घर का खर्चा जिम्मेदारी हमहिन चलावे के उठाई। का भैया, कैसे बात करत हो? अरे कुछ तो काम धंधा घर का करते हैं ना, बहरवा से नहीं कमाए के लाइत तो। अरे जब तक बहरवा से ना करके लाओ कमाए धमाए के, घर का कुल काम धंधा कर लिया, जब तक कौनो फर्क पड़त है? अरे चार पैसा तुमहू कमा तो घर मा कुछ जानी पड़े, कच्चा फुच्चा घर ती बनवाए उनवाए लीन जाए, काहे नहीं कमातू? दुनिया भर के टोला मोहल्ला के लड़का देसा परदेसा निखर जात ही। मान लियो हमका हियाँ घर मा काम धंधा करित है, हियाँ कमाई धमाई तो तुम अपन बहरवा निखर जाओ। अच्छा ठीक है भैया, यह कुली बात है तो पहिले तुमका बतावे के चाहत रहा। हम आजे जाइत है, आजे जाइत है दिल्ली, निखर जाबे अपन कमाबे जाए। एक बात सुन लियो भैया, तैयार होके जाए रहे, नौकरी मिली तो करबे, ना मिली तो हम भाग ठाड़ी होबे। ठीक कहेन कि नहीं कहेन अम्मा री? अब बतावा, हमहिन बड़े बड़कवा ही तो घर का खर्चा का पूरा थाम्बे के जिम्मेदारी लिहे हैं। नहीं दद्दू, तुम ठीक है तो कहत हो, जाए चाहबे करी बिट्टी के पापा कइहाँ, आ जातू नहीं का वहाँ दद्दू जौन है कि जिम्मेदारी लिहे हैं, जाओ अपन रहे साल 6 महीना अपन चले आयो। हाँ, हाँ, हम यही लग्गे जाई तो यही लग्गे बैग लेके आई। अरे नाही भैया, ठीक है तो कहे, आखिर जिम्मेदारी वहू के समझे के चाहिए। एक ठई बिटिया है, काल का सयान धुआन होई, बियाह शादी करे के होई तो का हुआ, कमाई धमाई ना तो कुली तोहिन भार उठा लिया है। लियाओ, सबके आँखिन में खटकित है ना, तो हम आज के आज जाए रहे ना, चाहे हमका जाहे से जाए के पारे। कहू फोन ना करे, कहू जने बताई दी ना, नौकरी वोकरी मिली तो हुआँ रहबे साल 6 महीना, ओकर पहिले हम हियाँ देखाई ना पड़बे। अरे जाओ, ठीक है, फोन हाल चाल ले लियावा करबे हम पंचे सब जने। का हुआ, कमाए धमाए के ना चाहिए, बिटिया अपन सयान हुई रही धीरे धीरे, जोरो बटोरो बियाह है शादी का। चली तो महतरिया, ठीक है, पाँव लागी था। अरे जाओ बच्चा, बड़काई का बात कहिया भैया का बुरा ना मानो, ठीक है, तो समझाइस तुमका, जाओ आराम से रहे, हाल चाल दीन करे, लीन करे। चलो चली था भैया, फिर बंदगी पाए लागी। जाओ जाओ, नीके रहा, बने रहा, हाल चाल दिहल जसु। चलो चलित है, तुमहू का आखिन मा खटकित ना, फोन उन ना करियो हमका, ठीक है? अरे चलो ठीक है, यस काहे कहा था, अपन जौन है कि कमा धमा चाहबे करी। अब जब से हमार बियाह शादी भवा, हम दद्दुए का देखित घर का खर्चा चलावत, तुम कुछ करतुए धरतू नहीं, एक बिटियो होई गई। अच्छा चल चलित है, ज्यादा प्रवचन सुनावे के जरूरत नहीं ना। चलो चली, का करी, बिना खाए पिए चले गए और दुख तकलीफ तो आता है, लेकिन जब तक अपने करेजा पहिया पत्थर न रखो, जब तक कौनो काम धंधा कऊ करत भला, कमाए धमाए चाहबे करी, कब तक हम जेठ के हाथे, जौन है जेठ के आगे हाथ फैलाई? अरे तो छोटकी टेंशन काहे लियात, हम हईन ना खर्चा थाम्हे कहिया, जाए दे ओका कुछ दिन करे खाई दे, कमाई दे। अम्मा हो, अम्मा री, अरे अम्मा तो टेंशन ना ले, आखिर घर हम तो केहू जने रहे के चाही, ई खातिर हम हियाँ करब खाब, और हुआँ से पैसा कौड़ी कुछ लगावा भेजा करी। ठीक करे ना अम्मा, ओकर जिम्मेदारी समझे के चाही, टेंशन ना लियो तुम। अरे ठीक है बेटवा, जौन करे सही करे, बड़ा बड़कवा ही दिमागदार हो, हम का कुछ कही तो का? ठीक है, चला गवा अपन साल 6 महीना कमाई धमाई, बिटिया खातिन जोरी बटोरी ना, ऐसन शादी बियाह हो जाई। बिट्टी के पापा गए, किंचा नीक नहीं लागत घर मा, जब से गए सूना सूना लागत है। मुदा का करी, मजबूरी में यहाँ कहे के परा जाओ, ना जइहे ना कमइहे धमइहे, केस चली आगे। बिटिया बड़ी होई रही, शादी बियाह करे का। चलो ठीक है, खाना वाना बनाई ली ना जाई और धंधा करी आई जाए। अब का जानी हमारी जेठानी कब अइहैं नैहरिया से। आज जेठ जी से पूछी कि कब अइहैं कब नहीं है, उनका छाड़ आए नैहरे का जानी काहे। घर मा ऐसे दुनिया भर का धंधा है, हाँ, नहीं तो आठ ठई हरहा भैंसी गैया छगड़ी बकरी पाले और उनका छाड़ आए नैहरे। छोटकी, छोटकी रे। का आ दद्दू? अरे छोटका, खाना बन गवा थी, निखार दियो। लाइत है दद्दू, लाइत है। भईवा चला गवा है, हमार मेहरिया नहीं ना, थोड़ा फायदा उठावे के परी। आखिर ऐसे थोड़े लोन टेन लकड़ी खर्चा उठाए रहन, साग सब्जी कहिया, सेब अंगूर खिलाए रहन इनका, जौन है काजू बादाम खवाए रहन लाए लाए सबका, छोटका हुनका, ऐसे थोड़े कुछ तो फायदा उठावे इनका परी। हाँ? ए दद्दू, खाना खाई ले, जौन जौन सब्जी लाए रहे सब बनाए दीन, दाल बनाए दीन। अरे वो तो ठीक है छोटका, ये इतना नीचे मुंडी काहे गाड़े रहतू है? अरे दद्दू, ई बतिया बार बार काहे कहत? हम तुमसे छोटी आहिन, तुम हमार जेठौत आही, तो नीचे मुंडी न गाड़ी का हुआ तुम्हारे समनवई चली मुंह खोल के। लाओ खाना लाओ, देखो कितना बढ़िया खाना बनायो, महर महर महकत। यस कैसे दद्दू, तुम तो एकदम मारी हमारी अभीरे चले आवत है। अरे थरिया पकड़ लिया दूरी से, एकदम हमका छुए छावे कौन जरूरत है? अरे का छोटका, तुमहू एकदम जौन है उल्टा में समझ लेतू है, छुई लीना तो का होइगा? देखो दद्दू, फोन करके हम बताई दिया छोटकऊ से, तुम्हारे भाई से। हाँ, ये ठीक नहीं करत हूँ। अरे यार छोटका डार्लिंग, अरे का भईवा से बताई दिया हो? भईवा तो गवा हुआ परदेस, अब तो तुमहिन का निभावे का, हमहिन का रहाई का। ई कैसे बात कर, तुम्हारे तमीज अमीज नहीं का? अरे छोटका छोटका से डार्लिंग होई गए ना। अब वही देखो जाई अम्मा के बुला के लाई हम। अरे नहीं नहीं, अम्मा अम्मा से नहीं बुलावे के जरूरत है, बैठा हम खाना खाई था। तुम ऐसे ना मनी हो, जाई जाए हम अम्मा के बुला के लाई था। अम्मा, सासू अम्मा। का रे पतोहिया, काहे मार डकरत है? ए सासू अम्मा, ये अपनी बेटवा बेटवा कहिया समझाई लियो, जेठ आई तो जेठ की तरह रहई। देख लियो आज कौन करिश्मा करिनी है, तुमहू दांते तरी उंगली दबाई लिया हवन, बताऊ बताऊ। का या कुछ बताई है जुल्फाही कि कहानी बुझावा थी? ए सासू अम्मा, ये दद्दू खाना मांगेनी है, उनका हम कहन ला खाना दे दे, आए के दीना तो हमारे हाथ पकड़ लीन खाना के बहाने, थरिया देत रहन, थरिया थरिया लेत लेत हमारे हाथे पकड़ लीन सीधा। अब बताओ भला, जेठ आई तो जेठ की तरह रहे, जेठौतर की तरह। हम तो नीचे मुड़िया घुमा घुमा इनके चलित इनके आगे, हम जौन है कि इनसे बात नहीं करी, सामने मुड़ी उठाए के। अब देख ले कभी के बदतमीजी करी रहे। का ये पतोहिया, काहे हमारे बेटवा के ऊपर झूठा इल्जाम लगावा थी? तोरे शर्म नहीं आवा थी? अरे जेठ है, जेठ का मान सम्मान करे के चाहिए, हैं? ई बीत के इल्जाम लगावे का चाहिए, हैं? या का दुराज नहीं बा हमार बेटवा न गए छोटकाई कहिया, तो घर मा इहाँ महाना मथावन मचावन जुटी गए, महाभारत करवाम लागी भाई भाई के बीच में इहाँ, का रे, हैं? अरे सासू अम्मा, हम झूठे नहीं कहित, हम जऊ कहित सही कहित एकदम। पूछ लियो, चाहे दद्दू से पूछ लियो, इहे करी नहीं है। अरे अम्मा, तो एक ही बातन का विश्वास करत है छोटकी के? अरे अम्मा, देख हम कत्ते पल्ले बैठ यहाँ खाना खाई थे बैठ के, इका कैसे हम छुई लिया? आज तक का ये जबान नहीं बोले नी से। ए दद्दू, तुम्हारे हाथ जोड़ी, काहे झूठी बोला तो हम पर झूठे कलंक लग जाई। नहीं, सच्चाई बताई दियो कि तुम हमारा हाथ पकड़े हो कि नहीं पकड़े हो। का रे पतोहिया, हैं? हमरे बेटवा के ऊपर झूठा कलंक लगावत है, तोरे समझ में नहीं आवत का कही रही तो, हैं? गांव समाज में नाव है हमरे घर का, अगर केहू सुनी तो का कही, हैं? बेटवा दुइन चार रोज भय बीते नहीं गवा की, अबहिन तो शुरू होइगा तोर डरामा, हैं? ई बितकी आही, ई बितकी आही, जौन है कि घर में फूटन डरवौती है। अरे सासू अम्मा, ई का कर रहे हो? हमार बात छोड़ दिया सासू अम्मा, हम जौन करी एकदम कही तो एकदम सही कही सासू अम्मा, हमार कौनो गलती नहीं ना। ए अम्मा, मार एका घसीट घसीट के, केतना झूठा इल्जाम लगावत है, बताओ भला। हम बताओ कबो इका नजर उठाए के नहीं देखे ना, और ये एतना इल्जाम लगावत है गंदा। अरे हमका ना मारो सासू अम्मा, हम जौन कही त एकदम सही कही त अम्मा, अम्मा विश्वास करो, विश्वास। भतार काटो नहीं के, झूठी बोली हमरे बेटवा के ऊपर कलंक लगाई है। निकल यहाँ से, काम धंधा कर जाए। यही बितकी आही घर मा, यही बितकी फुटन डरावा करती। अरे दादा रे दादा, आज तो बच गए, जल्दी खाई यहाँ से निखरी। खानवो बड़ा टेस्टी बनावत, जस जबर के यह गोरी गारी, वस खानवो इका बड़ा टेस्टी है। का करी, कस लेन माई यह। चल अब खाना होइगा खतम, धीरे से ठेस खसक लई हम। भतार काटो, आज के बाद यही बितका इल्जाम लगाई हमरे बेटवा के ऊपर। बताओ नानी नहीं है, वही तुमका हम लठियाई दिया भाई अच्छे से। अरे नहीं सासू अम्मा, हमका छोड़ दिया, हम ना इल्जाम लगउबे, अच्छा ना लगउबे, ना कुछ कहबे, छोड़ दिया सासू अम्मा। ठीक है, आज तो कहि दिया छोड़ दी ना, काम धंधा करो, दोबारा कैसे ऐसे सुनाई ना पड़े हमरे बेटवा खातिर। खाना पीना घर मा हो बनाए के दिया है, तुमसे ना मांगी, केहू दूसरे से मांगी? बड़की पतैया अपने मइके गए है, तब का फायदा उठाए रही तुम झूठा इल्जाम लगाई के। हाँ, अरे राम रे राम, हमरे पेटे मा यहाँ लात मार दीने मरी सासू अम्मा। हमार केहू सुनता नहीं, बताओ भला। हम तो सोचे ना सासू अम्मा से बतउबे तो ती समझिहैं। लागत अपने भतरा के लगे फोन मिला के सब सच्चाई बतावे के परी। जाता है घंटीवा, भला उठाई लिया तिनका, आज हम बताई सारी सच्चाई घर मा का होई रहा तुम्हारी जाए के बाद ही। Hello, hello, hello. Hello, हाँ, का करत हियो? अरे का करी त का, हमका यहाँ बढ़िया ड्यूटी मिल गया 10-12 हजार मा, यहाँ पाए गए ड्यूटी। अब साल 6 महीना ना उबे, हुए रहे हो अब आराम से। बहुत कर तू रही ना कमाओ कमाओ, अब कर रहन काम धंधा। अरे नाई, ऐसा ना कहो, तुमका जल्दी ही आवे का परी। का होइगा, कुछ बताई है? काहे जल्दी आउबे? घर मा महतारी है, माँ भाई है, खर्चा पानी उठौता है, घर मा देख रेख होता है, रहो आराम से। अब कमाई लई कम से कम लाख खान तो आई। हे, हम कुछ बतावे जाई तो का सुनो करेजा प पत्थर रखी के। करेजा प पत्थर रखी के? अच्छा रुकी जाओ, पत्थर वत्थर ढूंढ लई तो फिर बात करब। अरे सही न का नहीं कही ते करेजा प पत्थर रखी के, हम तो ऐसा आए कही थे। एक बात सुनो तई, हे तुम्हार भाई है जौन, बड़े भाई भैया जौन हमार जेठ, आज कहिन हमसे खाना दे दिया तो खाना लेके आन तो हमार हाथे पकड़ लीन। अब बताओ भला ई बित करे के चाहिए जेठ होई के? का कहे? अबहिन तोहिका उबे ना हुआ, लतियउबे अच्छे से हमरे भइवा कहिया, राम जैसे भाई कहिया, ऐसे अपलंका लगाई रही जौन। हमका पता रही कि तुम हमार बात मानिहो ना। तुम चले आओ बस हुआं से, आज का आज टिकट कटाओ, जल्दी से ट्रेन पर बैठो, चले आओ, काल यहाँ पहुँचवाए तो तुमका हम बताई और दिखाई। हमार अबहिन नई नई ड्यूटी लाग, कसक चली आई रे। एगो बार प्लीज चले आओ, तुम हमार बात मान लियो जरा। चल आवत तो हई, लेकिन मार खाए के तैयार रहा, तो इतना बड़ा इल्जाम जब लगाए रही। चलो आज ही ना उनका आवे, काल तक पता चली। हट, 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 जुई, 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 हट, हट, हट। इतनी देर होई गई, वह छटकी खेते में यहाँ आज खाना लेके नहीं आई। कौन दिमाग लगाई कि छटकी हमरे झांसे में आई जाए। इतनी खूबसूरत है, इतनी बढ़िया, लटा बाहर निखारिया रहत है, लेकिन हमरे सामने नजरे नहीं उठावत है। ये छटकी कहिया अपना लई त हमारी बन जाते तो मजा आ जाता, मजा। कहीं तरह सबेरे 9 बजे तक का आई जाबे। का जानी कहाँ रही गे बिट्टी के पापा, ट्रेन वीरेन उतारिस कि नहीं उतारिस पता नहीं। फोन लगाई तो फोन नहीं मिलता। आई जाती तो हम देखाई तो बताओ वो भला। हम तो अपने दद्दू कहिया जेठ, कहिया जेठ मानित, अपने से बड़े भाई मानित है। अब बताओ भला इतनी गंदी नजर है इनकी। चलत हई पहिले भैया से मिलबै, भैया से मिलके पूछ लेई तो इका हम अच्छे से सुधियाई। बतावा भला, हमरे जैसे राम जैसे भैया का अतना बड़ा कलंक लगावत है। हम चले नहीं गन कि दुनिया का नौटंकी करब शुरू कर दी हमरे पीठ पीछे। का कहत होइहैं हमार भैया? भैया हमार खेतवा में सुबेरे सुबेरे मिलत ही, पहिले जाई भैया से मिली जाए, भैया के जूका तसल्ली दई जाए कि नहीं भैया, हम कबो ऐसा समझबै ना तुमका, तुम हमरे जैसे देवता जैसे भैया हो। बतावा भला, हमरे भैया के मन मा का बीतत होई, ई बीत के घर मा बवाल मचाए है। बैठ के तसल्ली से सोच लई, का करे के का नहीं, कौने लेन पर लाई का, कौनी तना लालच दइके बहकाई का कि हमरे झांसे मा आ जाए, जौन कही हम तौन करे, आराम से जिंदगी कटे बढ़िया। हाँ, एक ठे हमार मेहरारू करिया कुरिया, ओका छुए का मन नहीं करत। भैया, भैया रे। अरे दादा, ई का छोटकौना कहिया को बलाई ली ना, हमका लागत छोटकी फोन करके बलाई ली से। कौनो न कौनो तो गेम खेले के परी, नहीं तो हियाँ तो हमार कुटाई न कर दई हमार छोटकौना अच्छे से। हे भैया, तुम देवता समान हमार भैया, हम कब्बो ऐसा सोच नहीं सके जैसा हमार दुलहिन तुम्हारे ऊपर कलंक लगाई सी। अरे छोटकौना, तुम वही की बात पहिया चले आए इतनी दूर से? तोर नौकरी चौकरी लाग गए रहे, कम से कम अच्छे से कमाए खाए लागी रहे, तो घर दुआर हियाँ जौन है कि बात बात कही भाई, तो छोड़ के चले आए नौकरी तो। ए हमार भैया, इतना बड़ा कलंक लगावत हमार दुलहिन, हम कहे नाही अपने भैया का हम ई भी दुखी में नहीं देख सकित, ई खातिर हम भाग आन भैया हो। ये इतना बड़ा कलंक, इज्जत बेइज्जती बताओ भला, इतने देवता समान राम समान हमार भैया के इतना बड़ा कलंक लगाइसी, ई बित के नौकरी जाए भाड़ में यहाँ। हाँ नहीं तो हमार भैया का बदनामी हुआ त हम नौकरी करी। अरे सरऊ, नौकरी करते तो कम से कम हियाँ हम अपन जुगाड़ बैठाए लेते। का कहे भैया, कुछ कहे का? ए भैया, बुरा ना मानिस, एक बात कही, ई बात कैसे उठी भैया, कैसे? आखिर हमार दुलहिन काहे ई बित कर रही, काहे? का हियाँ रहवा नहीं चाहत का? अपने मइके वइके तो नहीं जावा चाहत रही? हे छोटकऊ, करेजा पत्थर रख लिए, एक बात कही तुमसे। अरे वह जौन सुनीलवा है, अपने हियाँ चार पीढ़िन से कम से कम उके घर से दुश्मनी है। अब वो आवत इका डरा डारे, घर मा केहू नहीं रहत, अम्मा बाहर बैठी रहत, हमहू हार बाहर कहूँ जोती तो माया इत खेत कौन में अड़करा करी थे। हमसे सब शिकायत करिन टोला मोहल्ला वाले कि वह सुनीलवा जात घर मा घुस घुस बैठा था, अब बतलात घंटा ना। अब बताओ भला, का कही का ना कही। आ जब हम वही कही बात पे यहाँ डांटा है, उका फटकार लगावा तुम्हारी दुलहिन का, तो वही के गुस्सा में यहाँ उल्टा हमरे न ऊपर इल्जाम लगाए दीस। बताओ भला। सही कहे भैया, अब असली बात के नानी का पता चली हमका। बता भला, उ सुनीलवा जौने से हम पंचे कबो आज तक का बचपन से बोले तक का नहीं ना। अरे हाँ छोटकौना, वहाँ सुनीलवा जौने से हम पंचे, वो हमेशा हमका पंचे घुइरे करत है। हमार पंचन कत्ती पुरानी दुश्मनी हमारे बाबा उनके जमाने से चली आई रही। चला भैया, यही लगेन चली तो ओकर नानी कहिया आज हम ना आवे लतियाई, तो हमारा नाम नहीं छोटकाऊ। जाए रहन भैया नानी का सबक सिखावई। चला हम तो भला बच गए ना, लेकिन तमाशा देखे तो जैन का पारी, छोटकौना मारी तो जावे झूठी मूठी कहिया बचावे। हाँ नहीं तो हाथ पैर टूरी दिए ती नानी हमरे कब्जे में आवे ती, लेन में आवे थी। चले धीरे धीरे खसकी। का जानी कहाँ का रहि गे, पूरा काम धंधा कई डारा दुआर मुहार। बतावा भला, 10 बजे वाले बे तक का आए नहीं ना मैं बिट्टी के बाप। कई रे छोटकी, एक बात बता हमका ती। अरे आइ गए तुम, तुम्हारे इंतजार करी थे इतनी देर से। का इंतजार करत रही ना बता, भैया के लगे गए ना खेते, सब पूछ पछोरी के आइ गए ना, हैं? ओए सुनीलवा, इहाँ आए आए बैठा थे, जौने से चार पीढ़ी से आज तक का दुश्मनी हमरे घर से है। इल्जाम हमरे भैया के ऊपर लगाए तो है। अरे कब आए रे बेटवा, इका नानी का यहाँ समझाई ले। अरे अम्मा, हम समझवाई नहीं आए, बात तो कर रहे ना। हे बिट्टी के पापा, कौने सुनीलवा का बात करत, हमका तो पता ही नहीं, नाव तो हम पहली बार सुना हवे। आ जौन है कि जौन तुमसे फोन पर बताए ना, ये बात एकदम सही आए। पूछ लियो चाहे, उ दिया बड़का हुआ या पाछे खड़े। का पूछ लेई, जौन बतावे के रहा हमका बताई दी ना, खेते में यहाँ पहिले हमहिन से मिले गवा। अरे भैया छोटकौना, जब से तो चला गवा, का जनी कौन माठा माथा था ई घर में बैठी, यही इतना दुनिया भर के पंचायत, दुनिया भर के बवाल करा करत है। अरे हम एकदम सही कही, तमा बात काहे नहीं मानत जात घर भरी। सही सही बताई देना बहिन, तुमका बहिन अच्छे से मारब। अरे एकदम सही कही त हम, तुमा गोड़ छुई के बताई थी, एकदम हम सही कही त, कहीं मानत नहीं, जौन हम फोन पे बताए ना उहे बात है। देख रे भैया, अबहिना ई सुधरी नहीं ना, अबहिना झूठ पर झूठ, झूठ पर झूठ बोलत। हमका अपने बेटवा पर पूरा भरोसा बड़के बेटवा पर। अरे वाह, यही तना लेन पाई जाई, जे कूटी जाई तब। नहीं, नहीं, सही, इनका नानी की ही तना चाहिए। जौने दिन से गवा हमार बेटवा, जौने दिन से ई का जनी कौन कतनी पंचायत कई डारी सी। अरे हमका ना मारो, छोड़ दिया, वो एकदम सही कही था। हमका ना मारो। अच्छा छोटकऊ, रह दे, छोड़ दे रे, रह दे। अब तो खुदे रहिए दो चार रोज अपनी आँखिन से जौन देखा खोए देख लिए, जो तोहिका यकीन होइ जाए कि कुछ गलत नहीं, नहीं है, तो चला जा अपन कमा खा जाए। एके बातन में यहाँ बैठ थोड़े रहिए, बड़े मुश्किल से तो हुआँ नौकरी लागे, तो हम चाहित कि नौकरी वोकरी छोड़ ना। हे भैया, हमारी दुलहिनी की तरफ से हम माफी मांगी, जौन कलंक तुम्हारे ऊपर लगाइस। भैया, दो चार रोज रह ले, अब उबे भयन है तो ओके बाद हम चले जाबे नौकरी, हम छुट्टी लेके आयन 4-5 रोज के। तुम कहे तो छोड़ी दी ना, इका नहीं हम छोड़ी तो ना। अरे चला, कोनो बात नहीं, बात बढ़ावे से बात बढ़ी, फालतू में यहाँ ओका परेशान ना करो। इतना हमार मूड दियो बहुत है, समझा कोई तो समझ जाई। अब जाओ, यहाँ बैठी खड़ी ना रहो, खाना वाना नहीं खा रहो, चाह पानी बनाई दियो, आए ना तो। बतावा भला, कोई यकीन नहीं करत है। अब बेटवा का सरहनी की तरह रहे, नौकरी वोकरी मिल गया कि नहीं ठीक ठाक हुआ? अरे अम्मा, जैसे न गए तुम्हरे सबके आशीर्वाद से तुरंतवै नौकरी मिली गए। हाँ, फिर हम मन लगा करे लागेन, लेकिन यह फोन न कर दिया तो हम आइत ना। चलो अच्छा, कौनो बात नहीं ना, बाई गए तो दो चार रोज घूम ले, घूम टहर के चले जाइसु। चलो सबका बनाए खवाई दी ना, थोड़ी देर आराम कई लई। का जानी कहाँ गए बिट्टी के पापा? बतावा भला, हमारी बात पर कऊ यकीन नहीं करत है। वही आए, उनका इतनी दूर से बुलावा है कि भला ती समझिए, तो इनहू नहीं यकीन करे कर कोशिश करत ही। अरे एक बार तो कम से कम हमार सुन लिहे होती। बतावा भला, भाई के आगे हमार कौनो वाहे नहीं वैल्यू है कि हमारी सुन लिए। हम का झूठी बोलबे? अरे वाह, मौका तो बढ़िया है। चला हमार भईवा कहूँ निखरी के घूमे घामे, ती बैठ के देखी भला बतलाई। हाथ पैर तो कस के टूरिस, का पता लेन पाई जाए। छोटकी। का हमरे बिस्तर पर आइके बैठे गए भाई, तुम्हें शर्म नहीं लागी? अबहिन बोलाई हम छोटकऊ का। अरे यार डार्लिंग, तुम तो ऊ भड़कतू है। का छोटकऊ, छोटकऊ, छोटकऊ लगाए रहतू है? अरे जितना हम कमाइत है उतना वो नहीं कमात ही। जऊ कहियो जऊ शौक पूरा करबे तुम्हार। निकल बेचरा का पूतू, निकरत के नहीं अस्किन दे भाई, तुमका ही ठेलती आई दई, जो तुम्हरे कौनो शर्म लिहाज नहीं ना, हमरे कमरा में यहाँ आवे का। ये डार्लिंग कहा करत यार, ई लातन से कहूँ मारे के चाहिए हमका? तुम्हरे जैसे मनई ना लातन से नहीं, तुम्हें जैसे जूता चप्पलन बजावे के चाहिए, जूता चप्पलन से मारे के चाहिए। बेटी के पापा। दादा रे दादा, ई ठेस खसक ले नहीं, आए गवा छटकौना तो हमका आउ लतियाई। बतावा भला, हमरे बात पर कऊ यकीन नहीं करत ही। कैसे कही दादा रे दादा, कैसे समझाई? का रे, हैं? तोही का एतना समझायन है कि फालतू का बवाल ना कर, हैं? बड़के भैया दुआरे दे कही भी कही रहे अम्मा से, हमसे कहा थी कि तोइसे खाना मांगिन तो थरिया मुँह पा उठाए के मारे भैया कहिया। बतावा भला, अब यह सुने का बाकी रह जा रहा है। उल्टा चोर कोतवाल का डांटे, वो कहावत ही है। अबहिन आए हमरे कमरा में घुसिए रहे तुम्हरे भाई, और उल्टा बतावे गए कि थरिया मुँह पा मारिस खाना मांगिन तो, ऐसा कुछ तो हइये नहीं ना। नहीं तो का रे, का हम अभई करा झूठी बोली, हैं? ई बतावा पहिले, काहे ओइका पाछे पड़ी गई, हैं? काहे ओइका बदनाम करे में लागी हमरे देवता जैसे भैया का? कैसा तुमका समझाई तुमका, हम सही कही, हमार यकीन करो, हम हाथ जोड़ी, हमारी एक बार तो यकीन करो, है तुम्हें भाई ही इतना करता ही है, और खाली इल्जाम हमरे ऊपर लगाई दिया थी। फालतू के बस बकवास ना करो, नहीं बहिन उठउबे डंडा तुइका तूर टार डरबे, समझ गई? मानी ठें कि चल दुइ चार रोज अब अउबे भइन तो घूम ले, तो हमका सकून से घूम खाई लिए दे, सौताई लिए दे, ओके बाद तो हमका जाए न का है। एक बात कही जाए तो हमका साथे लइके चले, हम ना रहबे हियाँ। साथे नहीं तो हुआँ साथे लइके चलबे, हुआँ रहे खाए का हमरे ठेकान नहीं ना, इनका हम साथे लइके चलबे। हम जाए तो अबे आवत हई, दोबारा इसे सुनी ना नहीं बहिन, तुमका हम मरबो करब। अब भइवा का थरिया मारे हो, जौन दोबारा मारे हो ना। बतावा भला, गलती के करिस? अब बतावा, वहाँ हम इनका सुने के पड़ेगा, उल्टा ही बताओ, बताई दिहिनी। छोटकौना रे, कौनी तना छोटकौना कहिया से भगाई, काम नहीं चल रहा। ये हवे तब तो छोटकी से बातें चीत नहीं हो पाई रही बिल्कुल। हाँ भैया, बुलायो है। अरे छोटकौना, ई कही त रहन हम, चार पाँच रोज होइ गई, अब बड़े मुश्किल से ड्यूटी डाटी मिला था दिल्ली में। यहाँ कहाँ आजकल सबका ड्यूटी धरी होता, कहा तुम पढ़े लिखे रहे तो मिल गए। अब जाओ, यहाँ का टेंशन ना लियो, यहाँ सब ठीक होइ जाए, समझाए बुझा दीन जाए छोटकी कहिया। जा अपन कमाओ जाए, बिटिया तुम्हार सयान होइ रही, अपन कमाओ धमाओ जाए। हाँ भैया, हमहू यह सोचित रहन कि आज चार पाँच रोज होइ गई, अब चली अब कमाई उमाई चलाई। हाँ जाओ भैया बड़कौना, ठीक है कहा, छोटकी कहिया तो हम संभाल लिया बे, ओका दिमाग इस समय होइगा खराब, बिना मतलब के अंट कसंट बातें करा करत। हे अम्मा, ज्यादा कुछ इगिर तिगिर करत है के भइवा कहिया बोलाए के पहुँचा दियो का नैहरे, फालतू कहिया इतना को सही हम चली जाबे, तुमका पंचन का बता भला, ई बीत के गलत सलत इल्जाम लगाए लगाए परेशान करत। सुनीलवा कहिया हम चार पाँच रोज से तक्का धरेन पूरे गाँव में यहाँ ढूंढ डारा, कहूँ मिला नहीं, नहीं कर हम अच्छे से पीट ही दई। जाओ भैया जाओ, टेंशन ना लियो, जाओ तुम हियाँ टेंशन छोड़ो। चलो ठीक है अम्मा, फिर जाके आज से तैयारी कर ले, काल अपन निकल जाबे ट्रेन के टिकट करा के। हाँ ठीक है बच्चा, यहाँ बैठे थोड़े बस रहे। सबेर होइगा, आज हमरे सैया चले जइहैं दिल्ली कहिया, लेकिन का बताई, कौनो न कौनो दिमाग उनके जाए से पहिले पहिले हमका आज लगावे के है। जौन रात भरे हम सोचेन, उ त हम आज कइन के सक्सेसफुल रहबे, काहे से कि जब तक अपना आँखों देखा हाल न देखिहैं हमरे सैया, जब तक मनिहैं ना। आ इतना छोड़ के आज अगर चले गए हमका, तो हमार जेठऊ त आज फिर हमका, आजे के बाद से फिर इतना सताई, इतना हमका करी कलंकित। नहीं, ई त हम सह नहीं सके थे। हम अपने पति की हन, हम अपने पतिन की रहबे। बताओ भला, जेठ आई, उनके शर्म लिहाज नहीं ना बिल्कुल। देखी त अपनी जेठानी दीदी के पास फोन लगाई त, ओई का पता समझे कुछ, उनका बोलवाई लई। हेलो, हेलो दीदी। हाँ रे छोटकी, कैसा सुबेरन सुबेरे फोन कर दिहेस? अरे दीदी, पूछो ना का घर मा होई रहा। हे दीदी, तुम मनिहो ना जौन बात हम तुमका बतावे जाइत है। दद्दू बहुत गलत करे हमरे साथे, बहुत। बताओ दद्दू, हमा कबो हाथ पकड़ लिया थे, कबो डार्लिंग कही दिया थे। ई बताओ, गंदी गंदी नजरन से हमका द्याखा थी, हमरे कमरा में यहाँ घुसी आवत है। हे दीदी, तुम अपन छोटी बहिन हमका मनतू हो तो तुम चली आओ दीदी हो। मने ई का कहा तेरी छोटकी, तोरी होश हवास में है कि नहीं? हैं? हमरे सैया कहिया तो इल्जाम लगावत अपने जेठ पइहा, हैं? तो इके शर्म लिहाज कुल घोरी के पी गई का? हैं? अउबे ना तोर जोटाना पकड़ पकड़ हुआं पटकबे आए। हे दीदी, हम सही, हमा यकीन करो, हम एकदम सही कही, हमा यकीन करो दीदी हो। का बताई दीदी, हम एकदम सही कही थे। नहीं, नहीं, हम ये कुल मान ही नहीं सकी थे। हम खुद्दे फोन पे यहाँ बात कर लिया अपने सैया से, समझ गई? तुम्हें कही कहावन बातन में हमरे विश्वास नहीं, हमरे सैया के ऊपर हमका विश्वास है। हेलो, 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 काट दिहिन दीदी, काट दिहिन दीदी, हमार बात नहीं सुनिन, केउ नहीं सुन रहा, ना हमरे सैया, ना दीदी, ना हमारी सास, कऊ कहू हमका, सब कहू हमहिन का गलत ठहरावत, लेकिन हम जौन रात भर सोचेन है, वही हम करके रहबे। तबहिने सबका हम अपने आँखों देखा हाल, अपने आँखन देखा सब कहू मानी, तबहिने समझी। हमें जेठानी बात करिहैं तो उल्टा सीधा उनहुन कइहाँ पढ़ाई दिहा है हमरे जेठ। हम जानित जब हमरे मनई कइहाँ भी पढ़ाई दीन, हमरे मनसेधू क पढ़ाई दीन, तो हमरे जेठानी क पढ़ाई दिहा ना। अब तो हमका कुछ करइन का परी। चली छोटकी अकेले होई, भला देखी का करत सबेरवे सबेरवे। छोटकौना अबे उठा नहीं, तौधी बतिलाई लई थोड़ा। छोटकी रे, छोटकी। आए गए हमरे जेठ, अब खेला खेलइन का परी हमका। हाँ दद्दू, आ जाओ भीतरे। अरे का बात है यार, ई तो इतना खुश सा लागत है आज, लागत ई मान ही गए। दद्दू आए गए, तुमहिन का इंतजार ही करत रहन। का? हमका इंतजार करते रही हमरी डार्लिंग, काहे लिए? अरे तुमका एक ठे गिफ्ट दिए के रहा है। कैसा गिफ्ट हमरी डार्लिंग छोटका? अरे कसा का मान ही गई, हमका तो यह नहीं समझ में आवत। ये मनावे से तो देवता मानी जाती, हम तो इंसान आहिन दद्दू। हे डार्लिंग छोटका, दद्दू ना कहो, डार्लिंग कहो, हम तुमका बहुत पसंद करीत है। हमहू तुमका बहुत पसंद करे लागेन है। इसलिए देखो, तुमरे लिए गुलाब का फूल लायन है। अरे यार डार्लिंग, तुम तो खुदे गुलाब का फूल हो। लाव अच्छा, तने प्यार से जब दे रही तो लिए तो चाहबे करी। हे छोटका, हे आज छोटकऊ चले जइहैं, तुम टेंशन न लियो। जौन जौन सामान खाए पिए के, नमकीन, बिस्किट, रसगुल्ला, छेना, पहिरे ओढ़े के जौन जौन न हुए, तौन तौन हमसे कुल बताई दीन कर। आखिर तुम हमरी जान आही, हम तुमसे प्यार करे लागेन है। हाँ, हम तुमका लइके अउबे। हाँ, यही खातिर तो अपनी दुलहिन का, तुम्हारी जेठानी का लइके नहीं आए रहेन नैहरे से। हमका बहुत पसंद आउत हो तुम। हाँ, वो तो छोटकऊ संझा का बतावत रहे कि आज काल हम चले जाबे, यही खातिर हम कहन लाओ, तुम्हारा प्यार एक्सेप्ट कर लई, तुम इतना मानत दानत तो, आ नहीं तो फिर चले जइहैं तो काल से फिर लड़ाई दंगा होए लागी। यही खातिर हम अपन सोच समझ के रात भर विचार के तो तुमका एक्सेप्ट करेन है। छोटकी, अरे लागत सासू अम्मा आए रही, हल्दी से हम घर में भागी जाई। अब तो आज जाबे करिहैं छोटका, उनका जल्दी पूड़ी पराठा बनाए के पैक कर देई, वही जाए आपन, फिर वही की बात शुरू हुई हमार तुम्हार खेला। हमका जाए दियो, तुम हिये रहो, अबे हम आई थे चाह नाश्ता लेके। अरे वाह, हम तो आज बहुत खुश हन। चाह नाश्ता के तो जरूरत ही नहीं, ये ऐसा नहीं हमार पेट भरीगा। खुश होई ले दहिजरक पुताऊ, जतना खुश हुआ खोए। अबे तुमका यही झड़ुअन झाड़ू पीटब, रह जाओ थोड़ा। अरे वाह, सही कहत रही वैसे हमार डार्लिंग कि मनावे से तो देवतो मान जात, हम तो इंसान आहिन। का गुलाब का फूल, का खुशबू है। चला बढ़िया, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। भैया हमार चला जाई बढ़िया दिल्ली, आराम से मौज ले आवे के साथे हम। आज हमका दिल्ली जाए का है, चाय नाश्ता कर लई तो फिर कपड़ा लत्ता पैक करी। हे हमरे सैया, हियाँ बैठी हो? ए हमरे सैया, एक बात कही। देखो, जौन बात कहे के सोच समझ के कहे, आज के दिन जाए के दिन दिल्ली हमका लड़ाई ना चाहिए, हमारा मूड ना खराब होए के चाहिए। बोलो का बोले के? हे हमरे सैया, हमरे साथे बस 2 मिनट के लिए तुम भीतरे चलो, तुमका कुछ दिखावे का है। बस आज के दिन अपन दुल्हन नहीं, थोड़ी देर के लिए अपनी बहिन समझ के हमार बात मान लियो। चलो अच्छा ठीक है, तुम्हार बात माने लई तो बहिन का नाव लई लिहो, नहीं तो बात तो तुम्हार मानित ना। जौनी औरत आही तुम, घर मा भाई बहन के बीच में फूटन डरावे वाली औरत आही हो। बस 1 मिनट के लिए चलो, बस जतना कही तो वही ठो खड़े रह, सुनियो खाली पीछे से, बस कुछ तुमका दिखावे असलियत। ठीक है, ठीक है, चलो, चलो। का जनी का रोज रोज नौटंकी लगाए रहता भाई, हमका कपड़ा पैक करेगा। आज के बाद जब तुम देख लिया, तुम वैसे न जइहो दिल्ली, और जइहो तो हमका लइन के जइहो। का जनी कहाँ गए हमार डार्लिंग, कहिस चाय लेके आई छोटकी, अबे तक का आई नहीं ना। आ जाए हल्दी से, वही के हाथे के चाय का बहुत इंतजार रहा था। रोज रोज तो चुपे चुपे पीत, तारीफ नहीं कर पाइत, लेकिन आज इतनी तारीफ करबे, इतनी तारीफ करबे कि एकदम खुश हो जाई। बस 2 मिनट हियाँ देखो तमाशा चुपे खड़े होई के। आज दूध का दूध और पानी का पानी होई जाई। का जनी ये कौन पट्टी का दिखावा चाहत, कौन पट्टी पढ़ावत है। जा देखा तमाशा, देखी कौन तमाशा है, कौन दूध का दूध पानी का पानी करा चाहत है। ठीक है, हम तुम्हारी बात पर विश्वास कर लीना है, कुछ दिखावा चाहतू है, लेकिन अगर कुछ अंटक संट गलत निकरा तो तुमका हम आज लतिया लतिया के जौन जूता बाजार करबे कि बतावत ना बनी। ठीक है, ठीक है, अगर हम गलत होबे तो हमार सिर तुम्हार जूता बस। अरे चाय नहीं लेके आई छोटका डार्लिंग? या ई काया कहा था वहाँ भैया, डार्लिंग काहे कहा था? अरे वो का है ना जी, दद्दू, वो जौन है कि दूध जौन है कि फाट गवा, संझा का खौलाए नहीं रहे तो बनाए नहीं पाइन चाह। अरे कौनो बात नहीं यार हमार डार्लिंग, चलो अच्छा हम जा रहन बाजार मा पी लियाबे, जौन कहा जौन तुम्हारे लिए बाजार से ले आई, छेना ले आई, रसगुल्ला ले आई, जौन कहा जौन ले आई, तुम्हारे लिए तो हमार जान कुर्बान है, जान। अच्छा, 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 ये बताओ, छोटकू कहिया दिल्ली भेज दिया हो कि तो नहीं हमहू चली जाई तो अपना तुम और सासू अम्मा रहतू। अरे यार, हमरी जान, कैसे बात करतू? तुम अगर दिल्ली चले जइहे छोटकऊ के साथे, तो हियाँ हम तुमसे इतना प्यार करित, प्रेम करित है, हैं? इतना सहेन तुमरी खातिन, इतना जौन है, तुम इतना नखरा करे हो, तो अब मानी हो इतने दिन पा, अब जौन है तुम चली जाइए हमका छोड़ के। अच्छा, दूर बैठो, हमरे एकदम लगे काहे बैठे रहे हो? अरे यार, हम दूर कैसे बैठी सकी थे? हम तुमसे बहुत प्यार करी थे यार। वो तो जौन है कि अब का करी, मजबूरी, घर मा कहू के सामने कही नहीं सकित रहन। इले छुटकौना क मजबूरी पा हमका भेजे क पर रहा दिल्ली। अगर छुटकौना रही तो कबाब मा हड्डी बना रही। कही रे अम्मा, छोटकी सही कहत रही रे, वही के बात माना नहीं गवा। और ये छोटकी के बातें का माने नहीं ने बिका जा, इका दहिजरा का पूत का, इका पकड़ पकड़ अच्छे सब जने लतिया। आई गए, बड़की आई गए। यह देखावा चाहत रही छोटकी, यह हम पंचे समझ न पाएन। कहा भैया, तुम्हारा भंडा फूट गा, हम तो राम जैसे भैया माने ना है तुमका। कौन भंडा फूटी गवा? हम तो छोटकी से खाना मांगा या ना भीतर ये। खाना मांगा यार, दहिजरा का पूत, बतावा भला, हम पंचन के आँखी में तनी बड़ी धूल झोंके। अरे भैया, तुमका हम राम जैसे भैया समझे रहन, आ तुम रावण जैसे भैया निकरे हो। अब तो भैया तुम हमसे बचिहव ना। मारो इनका, मारो। यह सच्चाई देखावा चाहित रहन सबका, लेकिन ना सासू अम्मा समझिन, ना मैं जेठानी, ना हमार पति समझिन, केहू हमका समझा नहीं ना। अब आज इनका छोड़े ना केहू जने। बतावा भला, छोटकी हमका फोन करके कहिसी, यस यस बात है, लेकिन हम समझेन नहीं ना। आज इका छोड़े ना छुटकौना, इके आज बलि चढ़ाई दिहा, बलि। बता भला, एतना बड़ा धोखा, दादा रे दादा, अपने न घर मा। अरे इका मुँहे मारे के रहा, कहूँ अंते करते, हैं? कहूँ अंते मुँह रंगौते आपन। बता भला, वहाँ छोटकी इतनी सच्चाई ईमानदारी कहा रही है, और हंस मेहरिया हुआ तो रीझ जाता है। बता भला, एतना बड़ा धोखा दिहिसी। अरे दादा रे दादा, सब भंडा फूटी गवा, का करी, सुन लइगे सब। लागत है छोटकी के प्लानिंग आए रही, हमका अच्छे से फंसाई दीस। और डारी भैया यही से तुमका, आय? बता भला, तुम्हार जिए के कौनो अधिकार नहीं, तुम्हें शर्म लिहाज सब कुल बेच के खाई गए अपने है घर मा, इतना बड़ा सबका धोखा दिहा। अरे नाही छुटकौना, हमका बचाई दे, हमका बख्श गया, आज के बाद ऐसी गलती कबो न करबई। ए अम्मा, बचाई ले अम्मा रे, बचाई ले, छुटकौना के गुस्सा बहुत तेज है, बचाई ले, दादा रे दादा। ए अम्मा, बचाई ले, तोरे कोखे के जन्म में हमहू आयन रे। हैजा गड़ाऊ, करत घर मा बता, ई बीत के काम बतावा था, बचाई लिया। लाया पुलिस, पुलिस बुला के ला रे, एका थाने में रिपोर्ट करके एका डार दे, जेल मा हुआँ सरा जाए बैठ के। तो एका कानून अपने हाथ में लिए जरूरत नहीं, बुला पुलिस कंप्लेन कर, और डार दे एका थाने में जेल मा, जाए चक्की पीसे जाए, हुआँ जेल के रोटी खाए जाए।